सबका राम राम कही थे भैया। और आज है अतवार, अतवार के दिन सबका अवधी मा किस्सा के जौन है इंतजार रहत है, जौन हम वीडियो श्रृंखला शुरू किहन ना, तो आज वह के जौन है दूसरा भाग हम लइके आयन है। अगले इतवार के हैं जौन है, जौन पिछला इतवार जौन गवा है, वहमा कुछ असुविधा के कारण, घर मा कुछ ऐसी परिस्थिति रही, वह के कारण नाय पहुँचाए पाएन ना। समस्या तो अबही है, लेकिन आज हम लइके जौन है वो किस्सा हाजिर हन। तो देखा जाए जौन है हमरे लोगन के हियाँ, चाहे वो अवध क्षेत्र हो, चाहे पूरे भारत में, लगभग गपाष्टकी जौन है एक बहुत बड़ा धंधा है आदमी के। आदमी झूठ बहुत बोलत है, हाँकत बहुत है लंबा लंबा। और खास कइके हमरे जौन है अवध क्षेत्र है, वहमा जौन हाँकत है आदमी, छोड़त है लंबी लंबी। का छोड़त है कि हमरे नानक हियाँ ई है, हमरे मामा हुआँ ऊ है, ई वाली जौन झुठाई है वो बहुत चलत है। तो हम आज जौन है तीन ठो गप्पिन के कहानी सुनावे जाइत है। तीन ठो जौन गप मारे वाले रहे, लंबी लंबी छोड़े वाले रहे, कौन मेर के छोड़त हैं। देखा जी, बड़ा मजा आवे वाला है आप लोगन के। तो एक बाजी का भा कि भैया तीन ठो जौन है वो गप मारे वाले इकट्ठा भे, तीनों जबरदस्त गप मारे। तो भवा ई कि एक आदमी बैठे और मत कहीं मने शुरू भए उनके आपस मा, तो शर्त ई लाग कि जैसे एक आदमी आपन बताई, अपने बारे मा आपन कहानी बताई कि का होए जात है, तो दूसरे का टोके के नाई है। दुनों एक दूसरे के नाई बताइन कि हम गप मारे जाइत है, लेकिन गप मारिन, कौन मेर के गप मारिन, वो कतरा लंबा छोड़ सकत हैं। तो इमा ई रहा कि जे एक बाजी टोक दिहिस कि ई तो होइन नाई सकत है, तो तोका 50 रुपया दे के परी। तो भैया तीनों मिला बैठे, तो एक ठो पहिल बंदा अपन जौन है कहानी शुरू किहिस। तो कहेस कि जान तो भैया, हमरे मामा के हियाँ अतरी बड़ी घारी है, अतरी बड़ी घारी है, अतरी बड़ी घारी है, अतरी बड़ी घारी, अतरी बड़ी घारी, माने बहुत विशाल घारी है। और उ घारी के हाल ई है, यह मेर के वो घारी बनाए हैं कि उमा एक बाजी जौन है एक ठो गाय रही, तो भैया छोट रही, छोट गाय लेके आए रहे तो बड़ी होइ गए, तके बड़वार गाय भे, तके ऐसे चलते चलत उ घारी में जौन है वो बच्चा दे दिहिस, तके बच्चवा बड़ा होइगा, बच्चा गाय बनिगा, वहौ बच्चा दे दिहिस, तहाँ ले उ घारी खतम नाय भे। कहिन अच्छा, ये बहुत बड़ी घारी है हमरे नाना के हियाँ भैया। कहिन तो दोसर के आदमी शुरू किहिन, कहिन हम अपने हियाँ नाना के दुआ कहानी बताई। हमरे नाना के हियाँ जौन हाल है, हमरे नाना के एक ठो धरा है बाँस, बम्बू। तो अतरा बड़ा भैया वो बाँस है, अतरा बड़ा बाँस है, अतरा बड़ा बाँस है, अतरा बड़ा बाँस है कि ये मतलब जौन है जब कभो बारिश नाय होत ही, बरसत नाई है, बरखा में पानी नाय बरसत है, खेत सुखाए लागत है, तो वही बसवा के लेके जात हैं, बस ऐसे बदरे मा कोच देत हैं, बस पानी बरसे लागत है। अब आदमी सब सुखी होइ जात हैं। कहिन अच्छा, तो ई जौन है ये दुइन थोरे बैठे रहे आपस में, तो टोक दिस, कहिस कि बताओ, ये जौन तू बसवा है, अतरा बड़ा तू बाँस धरे, जो कोच देत हो, उससे बरसे लागत है, तो वहका तू धरत कहाँ हो? तो कहिन कि तोरे नाना के यहाँ घरिया में धे आइत है। कहिन अब जौन है पैसा देउ तू 50 रुपया, तो वहका देक पड़ेगा। तो 50 रुपया दिस, तो मने दुई ठोरे ये जौन बात में आपस में बतुआते, तो वो गवा अपने गवा भाई कहन बताइस, कहिस कि भैया हमसे 50 रुपया पड़ेगा। तो वो तिसरका गप्पीवा वके भाई रहा, तो कहिस चलो भैया के हो जौन है पैसा ले ली तो ऐसे, तो कहिन कि एक जने हैं, तब लेके आवा। तो ओके भैवा बतुआए शुरू किहिस, तो भैवा कहिस हम तोका अपने नाना के घर के एक ठो और कहानी सुनाई थे। कहिन बताओ। कहिन भैया हमरे नाना के एक ठो पेड़ है, नीबी के बिरवा हमरे नाना के यहाँ दुआरे पर लाग है। तो अतरा बड़ा उ जौन है नीबी के पेड़ है, अतरा बड़ा नीबी के पेड़ है, अतरा विशालकाय नीबी के पेड़ है, सभे वही में ढरुआ जालत है, झूलत है, वही सारे सब पसपैहा रहत हैं। अब अतरा बड़हर है कि एक बाजी जौन है भैया गाँव में परिया सूखा, अब पानी बरसबे नहीं करे, तो सब आदमी परेशान रहे कि अब का होई, का होई, का होई, सूखा परिगा, दाना नहीं अटे आदमी कहन। तब उ सभे लोग जुटियाए गए, तब गए सभे खेते में से माटी लेके आए, तके भैया उ पेड़वा के ऊपर पाटिन निबिया के, और तके वही महन सभे लोग जोतिन, बोइन, गोड़िन, तब जाए के जौन है वहाँ फसल भा, तब सभे खाए पिए के सबके भवा। तो उ जौन है सब था तब तक तो साधे रहा, तो जब ये फसल होए वाली बात कीन तो पहला वाला गप्पीवा पूछिस कि ये बताओ कि माटी तो ओके ऊपर पाट दे, लेकिन तू का तो सूखा पड़ा रहा, तो अनाज कसके भवा? पनिये नहीं बरसा तो अनाज कसके भा? कहिन कि हमरे नाना के हियाँ जौन घरिया में हन, तोहरे नाना के हियाँ के जौन बसवा धरा रहा, उ बसवा लेके आवा, अगर कुछ दिन का पानी बरसे लाग, बस अनाज होइगा। तो ई हो गप्पी कथा। अब देखो, कोनो नई कहानी तो हम लाए नहीं पावा, यह के थोड़ा सा हमार पहले से तैयारी रही। अभी हम एक ठो बारात के किस्सा आप लोगन का सुनावे वाले हैं, तो वह के अगले इतवार का इंतजार किहो। तब तक के लिए ई कहानी में मजा लियो। धन्यवाद, राम राम, फिर मिलबे अगले इतवार का आप लोगन से।